कुचुर कुचुर आँखि गड़े बार भइल झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। कुचुर कुचुर आँखि गड़े बार भइल झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। कुचुर कुचुर आँखि गड़े बार भइल झउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ। का रे कलुआ, तैं हमार तो पूरा मूड खराब कइ दिहे, पूरा मूड खराब कइ दिहे। तोका भगउती माई लूटि के लइके जाए, वो बा भवानी लूटि के लइके जाए। मने ई बताओ, हम तोका 11 बजे कहेन है कि लइ जा भैंस चराई लाओ, लेकिन तैं अबहीं तक भैंस चरावे नाई गए, हैं? नाई गए, बताओ हम्मे। हे अम्मा, गोली खेले लाग रही तो भुलाई गएन। अब तू ही लेके चली जा, नहीं हम तनी थोड़ा और खेली आई गोलिया, बहुत मन करत है गोलिया खेले खातिर। या करठवा दहिजरी के पूत, मने देखत हस भैंसिया भूखे मरी जात ही, जब खाई नाई तब काव दूध दी, हैं? काव देई, बताओ? तैं तो मारे हमार एकदम से जीव खाए लिहे। हमार मन इहै कहत है कि हम ई घर दुआर छोड़ के और चली जाई नैहरे, यहीं एक पल एक मिनट ना रही कि रह जाई। अच्छा अम्मा गुस्सा ना, लेके जाई थन, अम्मी चराए लाई थन, लेकिन अब खेतवा में पानी लेके चली आयो, खाना खाए ना तो बहुत तेज से प्यास लागी घमवा मा। ठीक है, ठीक है, त लई चल, और हम आई थन, ओकरे बाद में चले थे दखिनैया में की जमुआ चोरावे, ओकरे में बड़ी जमुआ लागे है, बड़ी जमुआ लाग है, ओकरे धान फूटि गवा है, वही में भैंस ले जाए के छोड़ दिहे, जवन होई आज हम तवन देख लिया भाई। अरे नाही अम्मा, हम नाही लइके जाबे दखिनहा चाची में, नाही तो दखिनहा चाची हमार यक्का एक बड़वा बीन लीहैं दादा। तू ही लइके जाओ, तू ही जीत पइबो हमसे, हम नाही जीत पाइबे। अच्छा हाँ ठीक है, ठीक है, तैं लइके चल भैंसिया, आई थन हम पिछवा, ना कचुआओ। एतना ह कामचोर लड़िका हमार है, एतना ह कामचोर है, वसे हम भिन्ना हमें कहेन है कि खाए ले खाना और लइके जा भैंस चराए ला। लेकिन देखो, देख लियो, गोली खेले में बाझ रहा दहिजरी पुतवा, एका बाबा भवानी नाई लूट के लइके जात ही। और अबहीं भैंस नाई चरावे लइका है, अबहीं नाई लइके गा है। आए बताओ ले हाल, लड़कन के होते हुए, मर्दे के होते हुए चली हम भैंस चरावे, मेहरारू के जात। चरती नाई, चराओ। अब का खड़ी होइके टुकुर टुकुर मुँह ताकत हियो, हैं? का मुँह ताकत हियो? अभी तक घरा रहियो, तो जैसे जान पड़ता है कि पेटवा खुरचे ढारत है। अब का भवा, हैं? चर लियो जल्दी जल्दी, नहीं तो अब दखिनहिया आए जाई, तो अब बवाल खड़ा कइ दी, काहे से कि वही धनवा में चराई था ना। ए अम्मा, अम्मा हो, भैंसिया के ऊपर हम बैठ जाए? बैठ जाए तो के जाने चरे लागे भैंसिया? नहीं चरत ही वैसे। हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा रे, बैठ जा। के जाने चरे लागे भतार काटी, आज इहौ कचुआए दिहिसी। जी, जी, तोका कालिकवा पकड़ लिया। एतनी हरहट भैंस होइ गई ही, एतनी हरहट होइ गई ही कि छुटात ही तब खाली दौरावत ही, खाली दौरावत ही भतारी काटी। रुक जा, रुक जा भतरह काटी, अब्बे तोका हम आज अदही दीथन बढ़िया से। जी, जी। अरे, ई किया हुआ हो बैठौरिया में, हाँ? किया हुआ अन्हरा अन्हर के तरह नाई बिलगाता है, दिना में रतौनी छाया है। किया हुआ, किया हुआ हो, काहे नाई बोलते हो? मने बताओ ले हाल, एतना बढ़िया धनवा फूटा है, ये भतारा काटी ने दहिजरी पुतवे मारिन एकदम से कचुआई दिहिन, जका कहत कचुआई दिहिन। हमरे एक ठू जउआ ही, लेकिन वका हम खूंटे पहकी, ई नाई रहत है कहूँ रोडे बान्ह दी। लेकिन ई दहिजरी पुतवे भतार काटिन, मारिन हमार कियन पात नुकसान कइ ढारिन। किया हुआ हो, हैं? किया हुआ, काहे नाई बोलत हो? बताओ। अरे का हुआ दखिनहा, हमही हुई मोटका। आई जाए रहो जीजी, जाए रहो, तोहरे तनिको भर लाज शरम नाई है। कुल मारी हुए घुअर घार के पी लिहिउ है। केतनो केउ गरियावत है, केतनो केउ बोलत है, लेकिन एक ठू बाड़ी भैंस लइके, इनके तिहाई मा दौरत हिउ, उनके तिहाई मा दौरत हिउ। जा, धस जाए के चाही जीजी, धस जाए के चाही। मने बताओ ले हाल, भवा कि न तिहैया नुकसान होइ जाई कि नाई नुकसान होइ जाई? आय बताओ, तोहरे खेतवन के वैसे लइके जाए भिड़ाई के चरावे तो कैसन लागी तुहैं? अरे दखिनहा चाची, भैंसिया धान नाई खात ही दादा, उहे घसिया बिचार के खात ही, जवन मेर के तू चिल्लात ही नकैया फाड़ के। हाँ, हाँ, जानित हन, जानित हन रे कलुआ दहिजरी पुतवा, जैसे तै भगत हस, तैसे तोर भैंसिया भगत ही, वैसे तोर मायू भगत ही। वनहु नाई कुछ खात ही, एकदम से सती सावित्री ही, न केहू के अन्न पात नुकसान करत ही। अरे का भवा जीजी? हाँ? या दखिनही जीजी, अरे का भवा दादा, काहे इतना चिल्लात हिउ? अरे बहिनी ललका, अब का बताई, ई मोटकी भतार काटी, जेकरा तिहाई में परकत ही, तेकर तिहाई मारत ही, एकदम निर्जापन कइ दियत ही। मने बताओ, बताओ, इतना बढ़िया तिहैया लागल कीनी, और तिहैया कुल नुकसान होइ जाई कि नाई होई? हैं? कहत ही कि भैंसिया नाई खात ही। मने ई बताओ, केहू के धन गोरू खेतवा में हलिहैं तो खइहैं नाई? निकार लियो, निकार लियो मोटका भतार काटो, यतने भर तोहार भलाई है, नाही तो अब्बे हम तोहार चुरका उखाड़ के मारब। यतना तू जान जायो, जवन कुचुर कुचुर करत हियो, भतारी काटो, मारिन एकदम से हमार तिहाई नुकसान कइ दिहिस। ई भतारा काटी बाड़ी भैंस लइके वहाँ से निकर लियत ही। चल चराए लाओ, पहुँच जावन ही खेतवा मा। हे दखिनहिया भतार काटी, तोरे रोटी पर नून ना जुराए। मने देखौले हाल, जैसे हम तो कुछु नाई बोलित हन। आई भतारा काटी बिटियावा लटर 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 तब से गरियावत ही बाप। अगर ज्यादा इटपिट करबो तो यही सोटवा से हम तुहैं आज सोटहर दियबै। भतारी काटौ नहीं ताए। ये भतारी काटौ के बिटिया बड़ी मनबढ़ बनी ही। हम तो कहेन नाई खात ही, उहे घसिया खाली बीन बीन चरत ही। और ये आई ही जब से लटर लटर गारी दियत ही। भतारी काटौ, यतना ही इनके जबान चोख होइगा है। अरे तब का करी रे भतारा काटी, का करी बताओ हम्मै? मने हमार तिहैया भर एकदम से नास कई दिहे, आग लगाई दिहे, तो हम का करी, गरियाई ना तो पूजा करी।